गईली दुअरिया, सास नाम धइली फुहरिया, रहब न राजा तुहरी बखरिया। सास नाम धइली फुहरिया, रहब न राजा तुहरी बखरिया। चोर भइल सारी नगरिया, सास नाम धइली फुहरिया। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, एक बात है दखिनहा जिज्जी, कहूँ जाए क होत है बड़की जिज्जी का ना, हाली घरे से नाहीं निकलत ही। अब बहिनी ना बुलाओ, तब तो कहा अब तू सबे गयो, घसिया छोड़ ले, हमका नाहीं बुलायो झूठा, हैं? यही लानत से तो बुलावे आवा गवा, हाली निकले नाहीं अउती, दियर म दियर करत ही। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, चलबो कि हम सब जाई घसिया का? जाओ मोरे जिज्जी, अतना देर से मने चिल्लावा जात है तोहरे दुआरी अब खड़ी, अंदरवा काव बनावत रहियो? अरे ललका दखिनहा बहिनी काव बताई, जनते ही हो अकेले जियरा का कतना काम रहत है, लड़कन का स्कूल भेजो, टिफिन सिफिन, अरे वहाँ बर्तन भाड़ा धोएन सोएन, चौका बर्तन करन, तो बहिनी तनी भर आराम करत रहन, हम के न घसिया छोले जाए खाए। अच्छा हिया जिज्जी चलो बहिरा का काम जल्दी जल्दी कइ आवा करे, अंदर के जब मर्जी करा करो आराम आराम से। हाँ, चलो जिज्जी जल्दी। चलो इश्क लड़ाई, चलो इश्क लड़ाई। अरे जिज्जी, घास छोले जातू कि इश्क लड़ावे? भतार काटो नहीं के मने गनो नहीं गाय सकित है। मेरा नींद, मेरा चैन, मेरा प्यार मुझे लौटा दो, लौटा दो। जितने भी मैंने नींद खोई है, उतना नींद, मेरा प्यार, मेरा चैन मुझे लौटा दो। चली दादा, घसिया काटे बिना नाई गुंजाइश है, हैं? जब रेलिया गर्दा उड़ावै, तबै सुधिया बालम कै आवै। जब रेलिया गर्दा उड़ावै, तबै सुधि बालम के आवै। चारि महीना राजा गर्मी कै दिनवा, चारि महीना राजा गर्मी कै दिनवा। जब कोई बेनिया डोलावै, तबै सुधि बालम के आवै। जब केहू बेनिया डोलावै, तबै सुधि बालम के आवै। जब रेलिया गर्दा उड़ावै, तबै सुधि बालम के आवै। जब रेलिया गर्दा उड़ावै, तबै सुधि बालम के आवै। ए चटकीला बहिनी, मने कहाँ गयू रहा? इधरियन से आवत हियो। अरे बड़की जिज्जी का बताई गनी, हमरे बूढ़ा ही काथे पालक जाओ तोड़ला, सरसों साग खाबै, परे परे एक एक आइटम मांगत ही खाए का। अरे बहिनी तो का होइगा, बूढ़ पुरनिया ही मांगत ही, हैं? जौन चीज मांगे जौन खवाई दियो, हैं? पता नहीं कब ढनक जाए, तोहार बूढ़ा तो ना बीमार आजार रहत ही। तो उन्हीं के मारे तो सुबेरे सुबेरे आयन, हम कहन जाई पलकिया अउ सरसों थोड़े काट लाई खेतवा मा से। अरे काओ बहिनी चटकीला, बोए हो पालक वालक? अरे हाँ दखिनहा जिज्जी, बोए हन थोड़ बहुत अपना साग पात खाए के मारे। अरे जाओ बहिनी, मने यही मेर कहियो तू, मने हमका सबका कहियो नाहीं कहे कि लइ लियो खाए लियो, हैं? कोई बोए बहाए तो सबके मुँह पर पड़ जात है, अउर तू तो बहिनी नामो नाहीं लियो झूठा है। अरे बड़की जिज्जी, हमरे सुधिए नाहीं रहि जात है कि लइ लियो, अच्छा काट के तू सब खाए लियो। हे जिज्जी, अच्छा हम चली थ, हमार बूढ़ा इंतजार करत है कि अभी आई नहीं खेतवा से। हाँ, हाँ, चलो चटकीला बहिनी, हमहू सब चली घास काटे जाइत है। बड़की जिज्जी, आओ चलिए, चटकीलिया करम देखा जाए, सैगर पलकिया बोए ही, काट लावा जाई। भतार काटी गई अभी खाना वाना बनाए, अब आए थोड़ी ना खेते घूमे। हाँ जिज्जी, सही बात है, आओ चली चला जाए, चटकीलिया खेतवा में देखा जाए। हाँ बहिनी, तब चलन, ये काम में देरी कवन? अरे मोरी बहिनी, अरे बहिनी, कतना ले पालक रे, मने बहिनी बताओ ले हाल, अतना बोई भतरा काटी, अउ तनको नाई नाव लिहिस कि मने हमरे पालक है। या बड़की जिज्जी, अब देरी नाई करो, चलो फटाफट खोट के, बस अब दो तीन होई जावा कर जाए। हाँ, अब सोचे विचारे के टाइम नाई है, भतार काटो, बड़ी चालाकी देखावत ही। दसहरिया के ना मांग मांग खूब खाई जानत ही। हाँ, अरे ललका दखिनहा बहिनी, काउ बताई तूसे सबसे। अरे एक दिन हुए, देखी चटकिलिया भतार काटी मिर्चवा हमरे किरम लाग रहा। कहती, "हे बड़के जिज्जी, मिर्चा दे दियो चार ठो, हमरे नाई है, जब लइबे तोहका दे दियाबे।" हम कहन यह देखो, मांगे के बहाना देखो, दई दे। हाँ, ये कबो दियन दाता ही बहुत। ऐसा बड़के जिज्जी, एक दिन हम बनावत रहे कढ़ी चावल, कहती, "लाओ कढ़ी, वो हमार बूढ़ा खइहैं।" बहुत कहती, मन कहत हमरे बूढ़ा के, "दई दियो बहिनी, ललका बहिनी, दई दियो, दई दियो।" तब दिहने, तब लइके गई नहीं। हाँ, जब तक दई ना जाए, तब तक डोली नाहीं है। ऐसा ही बहिनी, हमरे कलुआ के पापा जब आए रहा सहरवा से नी, अरे कहिन कि जब तक बहिनी दई लाई नहीं दिहन है, तब तक गई नाई है। काटे ले आओ कलुआ क अम्मा, कलुआ क पापा लाए होइहैं सहरवा से खाए पिए वाला, हमरे गिदहर मन के दे दियो, मुँह पर पड़ जाए। हमरे कलुआ क पापा कहिन कि दे दियो, तू नाई है चटकीला लइ जाए। अरे बहुत मगढिठिन ही, जब तक मांग ना आए तब तक हटत नाई ही बैठिन से, आपन दिया ही नाई जनती हैं। चटकीला पटकीला। अरे भूजा ननद रनी लावा नियग तोका हम दियाबै। अरे भूजा ननद रनी लावा हो नियग हम तोका दियाबै। द्वारे पे देबै खटिया औ मचिया। द्वारे पे देबै खटिया औ मचिया। अरे दियाबै बड़का सड़वा नियग तोका हम दियाबै। अरे दियाबै बड़का सड़वा नियग तोका हम दियाबै। अरे भूजा ननद रनी लावा नियग तोका हम दियाबै। अरे भूजा ननद रनी लावा हो नियग तोका हम दियाबै। अच्छा हे बड़की जीजी, होई गो मतलब भरे, आओ चली भाग चला जाए, नहीं कहूँ चटकिलिया भतार काटी आवत होए। या बहिनी रुकाओ, दुइ चार मुठा और खोट ली, हैं? मने बताओ ले हाल, अब अइबे करन तो लइ ली, बनाई धइ देब, दुइ चार दिन साग खाबे, ठंडी के महीना कौन खराब होइ जाई। अरे बड़की जीजी चटकीला भतार काटा, आई बहुत बनत रही, हाँ, दसरे खा के भल मांग मांग खात रही, आज इनका सब तहस नहस कर दिया जाए। बताओ ले हाल, अतना साग बोए भतार काटी, एक्को दिन नाई कहिस कि लइ जा तू सब खाई लियो। अरे हाँ, सही कहत हियो, चटकीला का समझ के रखी ना अपना सबका, जानी ना भतवा काटो कि मने जान वान ये सब ना पइहैं। हाँ, आज इनके बतावा जाए, हम अइबो ना करे भतार काटो कि यहाँ ये खेतवा घूमे, जल्दी जल्दी चलो भाग चला जाए। हे, हे, ये मोटका ललका दखिना जुल्फा हो, ये भतार काटो, कैसे पूछ के ई पलकिया तोड़त ही? अरे ललकी, ये तो चटकिलिया भतार काटी आवाजिया लागत है। हाँ? अरे मोरी मैया, चटकिलिया भतार काटी कहाँ से आई गई? अभी मैंने सगवा लेकर गई, बनैबो नाई कि एक कौन में खतम परघट होई गए। अरे हे, हे, चटकीला बहिनी, काव गर्मी दिखाए हो? मने हमारे माँ चुआरी करे, ऊपर से सीना जुआरी, हैं? कैसे पूछ के तू भतरा काटिन लोग, हैं? खोटी है, सगवा हमार तोड़े, कैसे पूछ के? हम मंडी में काट काट भेजवाई था, समझियो? तोरे सबका करती नाई बोए ना है, अतना खाए पिए के शौक रहा तो बोए लेती। ए ललकी भाग, भाग। भाग रे ललकी, देखने ये भाग, भाग, आवती भतार काटी। रुक जाओ, रुक जाओ, कहाँ जात हो? कहाँ जात हो सब जनी? हाँ? रुक जाओ, या मारे बस छुरिया से कट कट जा। हाँ, आज तो सबको बता दे, साग बहुत खान नीक लागत है। दसरा खेते महकर। ओलिया, ओलिया, ओलिया। अरे चटकीला बहिनी भागो। अरे भागो, अब तो सड़ा उठा पटक दे। वन, टू, थ्री। चला, चला, घरा चला, तोरे बूढ़ऊ, तोरे बूढ़ा। अच्छा बनवारी है, ओनहु से बताई था। हाँ, सब चटनिया जनी हमरे में भिड़ी रही। जा, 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 जाके बताओ, जा बताई। चटकीलियो नहीं का, खाने पीने चीज हुआ, लइ लिया त मार हल्ला मचावत ही, मारे दौरी है। आयो।